हे लल्ला क पापा। का हरदम लल्ला क पापा, लल्ला क पापा कर रहती रे? बिट्टी। हाँ भाभी। तनी गोजी लेके आवा त। ठीक बा, ठीक बा। ला भाभी। ला भाभी। आज चौक हमारा अँखिया फूट गया ना। हे लल्ला क पापा। का लल्ला क मम्मी? हरदम धनतेरस के हमें कतौ झाड़ू, कतौ खोरी चम्मच लाइके दे देत रहे। अब की हमें सोने की चीज चाहिए, अब बंटवारे चाहिए। चला ठीक बा, हम लेत आइब। ठीक ना बा, हमें चाहे लियावे के बाटे, नहीं तो इन्हें फिर बताए चौक दे ऐसे ना फूट जाए छुटुनिया सुना तहार। तो हम पैसा कहाँ कमाइत है? कमा चाहे जिन कमा, हमें चाहे बस। लल्ला क मम्मी। अरे लल्ला क पापा, आइए। हाँ। जौन कहे हमार समनिया लिया है? हाँ, और का न लइका है, तोहे हम कितना मानित है। हम जानत रहे लल्ला क पापा, हमार सपना जरूर पूर करबा। लावा, लावा द, देखी का लिया है। लल्ला क मम्मी। ई हम तोसे मांगे रहे? हम तोसे सोने की चीज मांगे रहे, हम हार और मांगे रहे, हम ई ना मांगे रहे। जा सोने क हार लेके आ, बसवा का मारब ना कपड़ा फाट जाई। अरे नहीं लल्ला क मम्मी, हम जाते, जाते, जाते अब्बे लइका आइब।